पकड़े रहो, पकड़े रहो, का दहिजरे पुतो का नुहवाए बिना छोड़ब नाई, छोड़ब नाई। इन्हें मलिच्छू का जौन नहाते नाई 10-10 दिन, 15-15 दिन, महीना भर ये नहाते नाई, इन्हें आज छोड़ब नाई, छोड़े ना, इन्हें आज पकड़ के ही अच्छे का न मालिश कर दिया, आज इनकन के देह भर हम आज तनिका साफ कर दी, दहिजरे पुत कहियो नहात नाई। अरे छोड़ दे, छोड़ दे रे हम, छोड़ दे पतरकी, छोड़ दे दादा, मारे बिना हमें काहे हमार जीव कच्चा करे है, हैं? छोड़, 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 नाहीं तो हमार जानत है कि वैसे हमार दवाई वाई चलत बा अबहीं, हैं? देखत है अबहीं हमार कितना स्थिति खराब बा। छोड़, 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 नाहीं हम दादा चला जाब धुरिया धाम से। छोड़ा भर नाहीं, छोड़े ना, ना भैया, छोड़े ना तो, या नहीं यार, नहवाए बिना हम छोड़ब भर नाहीं, ये जौन महीना भर नहाते नाहीं मलिच्छवन खान, का बताइए नाहीं, बहुत मलिच्छ होई गए हैं शायद, हैं? ये ठंडी में जौन नहाते नाहीं है। काहे रे पतरकी, हैं? काहे ते हमरे पीछे पड़ी है, हम नाहीं जान पाइत बा। हमें एकदम से धुरिया धाम से लई डूबे है का, हैं? जब कहित है कि डॉक्टर हियाँ गए रहेन हम, और वह मना कीने कि भाई भैया 15 से 20 दिन भाई तू नहाए ना, नाहीं तबीयत तार फिर से डाउन होइ जाई, लेकिन तै है कि मनते ना है। छोड़ दे, छोड़ दे, जब ठीक होइ जाई तबीयत तो नहा लेब हम, हैं? नहा लेब, काहे तो परेशान है, हम ना जानित बा। और ने जौन ससुर का गाँव में बलाक लाई हुए, जौन धई के चापे हैं हमें उलटी के, एन्ने सार का हम छोड़ब ना, एन्ने तुम बाद में निपट लेब, हमारे ना हो लम्बरदार, ये ससुर हमें जाने का हो। नाहीं तो छोड़ब भर नाहीं, हम छोड़ब भर नाहीं, बिना नहवाए दे छोड़ब नाहीं। नाहीं तो तू फिर चला जाबू और 15 से 20 दिन फिर नखड़ा बनैबू, तबीयत खराब है, नहाबू नाहीं है। ओकरे बाद जब तू ताले पोखर में कूद कूद नहात हो जवन, तब तहार तबीयत नाहीं खराब होई, तब काव खराब होई, हैं? नाहीं, नाहीं पतरकी, कसम से बताइत बा, कसम से तोहार कसम, आज के बाद नाहीं कूदब ताले पोखरा में, नाहीं कूदब, सही बताइत बा। आज से हम नाहीं कूदब, कौनो में हमार तबीयत ठिकाई जाए, ओकरे बाद में हम फिर नहावा करब, ठीक है रोज। तो काहे परेशान है, हमें छोड़ दे, छोड़ दे, वैसे हमार तबीयत डाउन बाय। का हो लम्बरदार, का भयो? हैं? ये हमें तुहें पटक के एकदम निहुराए हैं, का भयो लम्बरदार? आई गो पानी, आई गो, तनिका बचाई लियो, बचाई लियो, नाहीं कुल हमें ये मार डरिहैं, राम के बताई बा, मार डरिहैं, बिना मारे हमें छोड़िहैं नाहीं। हमार दवाई चलत बा, हमार तबीयत बिल्कुल एकदम खराब बा। डॉक्टर मना किए हैं कि नहाए ना भाई 15 से 20 दिन, तब उन्हन एकदम से पीछे पड़ गए। पानी बताए, बचाई लियो पानी। अरे छोड़ दे रे, छोड़ दे पतोहिया, काहे तो एकदम परेशान है, एकदम लम्बरदार के पीछे हैं। जब वो कहा थे भाई तबीयत खराब है तो नहावा भाई जरूरी ना है, नहाए दियो, छोड़ दियो। देखो पांड़े, जो इन्हें छोड़ दियो तो फिर नहाइहैं नाहीं 15 से 20 दिन, और नखड़ा बनाए बनाए अइहैं जानो, और ओकरे बाद में जइहैं ताले पोखरे में डुबकी मार मार नहाइहैं, तब इनके तबीयत नाहीं खराब हुई तो का खराब हुई? अरे पांड़े, तनिका इन्हें सबका समझाओ, इन्हन कुल बौराई का है, हम एकदम से धुरिया धाम से लई बीती हैं लागत बा। जब हम मना करीत बा दादा कि हम नहाए लेब भाई, तबीयतवा तो ठिकाई जा दे प्रभु। देख देख पतोहिया भाई, इनके तबीयत तो हमें लागत बा डाउन है, छोड़ दे भाई, तो नहाइहैं ना तो हम फिर इन्हें बताई और डॉक्टर हियाँ इनका तनिका करिए दिखाओ ना ये तो। ठीक है, ठीक है, छोड़ देत बा दहिजरू पुतौ, लेकिन जब अब नहाई ना और जाए तनिका डॉक्टर का दिखावे, नाहीं तो इन्हें जान लियो, फिर इन्हें हम कूच दियब,